बतावा ला, यहाँ घरे में सास के कौनो इज्जत हइये नाहीं हो। रोज सबेरवे उठी थे, भूखी पियासी बैठी रहे, खाना देही 9-10 बजे। अरे पतोहियन के सोचे चाहे कि हमार सास उमरदार हईन, सबेरवे सबेरवे खनवा बनाई के उन्हें दे देई, लेकिन नाही, पहिले ये लोग नहाई धोई, पूजा प्रतिज्ञा करही, तब खाना बनइही, तब जाए के बहिनी का तो खाना मिले 9-10 बजे। हे बहिनी सुन, पपड़िया वाला घंटा का लई आई हैं, पूजा करही तो है ton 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 लगाए रही। अबे शांति सोहू चाहे तो सोहू ना मिलते। जब बड़की पूजा करे तो वो घंटा भर टनटनाए रहत है, और जब छोटकी पूजा करे तब वो घंटा भर टनटनाए रहत है। अब तू ही सब बतावा जा, कितना देर तक हम भूख मार के रहब? जितना कुल सिरजा संवारा बा, ई कुल के सिरजे संवारे बा? हम ही न सिरजे संवारे है। आज अगर पतोहिए आए गइन, सिरजा संवारा बा, तो उही पे नाराज करत हैं। इहो तो ई लोग नाहीं करतिन कि हाँ, ई हमरे सास के सिरजा संवारा हम, कि लियावा सुबेरे सुबेरे खनवा बनाए के दे दे, एकरे बाद पूजा पाठ किया करब। अब हियाँ रहाई के हमार कौनो मतलब बढ़बे नाहीं किहा। अब जात ही अपने बहिन के घरे, अब 5-6 महीना हुईं रहब। हे अम्मा, ई बैग उग लेके तू कहाँ जात हऊ? जात ही अपने बहिन के घरे, अब वही 5-6 महीना रह के तबे आइब। हाँ? का करे मौसी के यहाँ जात हऊ? जब ई घरा में सास के कौनो कदर हइये नाहीं हो, भूख पियास से हम तड़पत हई, समय समय खनवा न मिले, त हम यहाँ रह के का करब? जाई बहिनिया के यहाँ, कम से कम वो टाइम से खनवा त मिले। तोहे सोचे के चाहे अम्मा कि घर में एक नई पतोह आइ बा, तू ओके छोड़ के जात हऊ बहिन के घरे, 5-6 महीना उहीं रहबू। नईकी पतोह आइ बा तो हमें हम का करी? तनिका वो अपने सास के खियाल करत है कि तू ही करत हो खियाल हमें? बा अपने सास के खियाल तू दोनों जनी के? पूजा पाठ करे खियाल हो, लेकिन सास खाए हैं कि नाहीं खाए हैं, ओके केहू के नाहीं खियाल रहते। तोरे लोग के विचार से अगर पूजा पाठ करे सास के पेट भर जाए, यही पूजा पाठ किया करा, घंटा टनटना किया। हम तो जाइब अपने बहिन के घरे। तनी ई बतावा अम्मा, पूजा पाठ करके हम दोनों जनी तोहे खाना बनाए के खाना देत है कि नाहीं देत? अगर ना देत तब बतावा। हम लोग पूजा पाठ करत है, तोहे इतना परेशानी काहे होत बा अम्मा? खाना पीना तो हम लोग बनाए तोहे देते ही है। तोरे लोग के पूजा पाठ करे के चक्कर में कबो हमें समय से खाना ही ना मिलत। भूखी प्यासी ऐसे बैठी रही थे। पूजा पाठ के मतलब समझत जात हू कि खाली घंटा लाई टनटनइबे करत जात हू? नी सत्संग जाए के सुना करा, सत्संग में का कहत हन? माई बाप के सेवा के परमात्मा खुश रहत हन। और ये तोहरे लोग का करत हो? माई बाप के दुखी रखे हो। जाए के परमात्मा खुश करे चाहत हू, परमात्मा लोग तोसे कभो खुश न रही। कतना तू सब घंटा वाला टनटनावत रहा, भगवान तोरे सबसे कभो न खुश होई, समझियो? तू का चाहत हू अम्मा कि सास कभो पूजा पाठ न करे रहे, तेकर मतलब पतोहियो न करे? जाए के और सबके घर में देखी आवा, तो लोग पूजा करत हिन तो सास कितनी खुशी होत हिन, और एक तू हो कि पतोह लोग पूजा करत हिन तो तू दुखी हो जात हू। तू का चाहत हो, भगवान के पूजा पाठ न करे, तोहार पूजा करी? तू अपने सास के पूजा करे या ना करा, हम यहाँ रुके वाली नाहीं है। जब तोहरे लोग अपन आदतिया सुधार लेबू तबे आई। इतना ताव दिखाए के जात हो, कै दिन रखी मौसी अपने घरा में तोहे? अपने बहिनिया घर में कितना दिन रहब, कितना दिन न रहब, वो तू देख लिहो। इतना कुल बैगिया में कपड़वा भर के का करे ले जात है? अपने बहिनिया के देवही खातिर न लेके जात है? जब इतना कुल कपड़वा देत है, त हमें बैठा खियही नहीं। तोहार जहाँ मन करे तहाँ जा, लेकिन तोहरे कहे से हम लोग पूजा पाठ न बंद करब। पहले भगवान के पूजा, फिर एकरे बाद पेट के पूजा। नहीं, पहले पेट के पूजा, बाद में भगवान के पूजा, समझियो? हाँ? अपने तुलसी माई के अंगना बोलावा सखी, अपने तुलसी माई के अंगना बोलावा सखी, कि अपने तुलसी माई के अंगना बोलावा सखी, अपने तुलसी माई के अंगना बोलावा सखी। दुलहिन, हम जात हई। कहाँ जात हऊ अम्मा? तोहरे माई के बियाहे में जात हई, चलबू? देखे अम्मा, हमरे माई के तो जाऊ ना। तू बैग उग लेके जात हऊ, एक मारी पूछा हई कहाँ जात हऊ? प्रयागराज जात हई नहाए, चलबू? जा जा नहाई आवा, के जाने अब से तू पवित्र हो जा। जब देखा तब जहरवे उगलत रहत हऊ। हम कोनो प्रयागराज नहीं जात हई, हम जात हई अपने बहिन के घरे, वहीं रहब। वो तोहरे चलते जात हई। हाँ? ऐ का कहू, हमरे चलते जात हऊ? तू काहे? और केकरे चलते जात हई? तोहरे ही चलते जात हई। अबे तक तो तोहर पूजवे न खतम भा, कब खनवा बनउबू और कब खाइब हम? सास के तोहे सबे तनिको ख्याल है कि नहीं? जब हमार ख्याल ही ना तोहे सबे, तो हम रह के यहाँ का करब? अरे अम्मा, काहे तू ऐसन गुस्सान हऊ? हम ऐसन कौन कमवा कर दिया कि तू घरा छोड़ के जात हऊ? गुस्साइब नहीं तो और का करबे? तही मारे सब कदतिया खराब करके धे दिए है। तोरे चलते बड़कियो बिगड़ गई बा। जब देखा तब वो घंटिया टनटनावा करत है, हमरे खाना पीना ख्याल ही नहीं करते। अरे त अम्मा, काहे करे माने हम घर में पूजा पाठ ना करी? हमार मइये हमके सिखाए हिन, बिटिया जब ससुररिया जाओ, नहाए धोए, पूजा पाठ के तब चूल्हा चौका छुई। तब हमार बियाह नाई भरा, तब हम अपने नैहरवा में ऐसे ही करत रहे। बिना पूजा पाठ के हम घरे कोनो काम नहीं करत रहे। ई कुल केस कोनो फायदा होए वाला नहीं बा है, बल्कि सास के सेवा करते कुछ फायदा होते। हाँ? ई का कहत हऊ अम्मा? का तू पूजा पाठ के बारे में जनबे नहीं करतू कि हमें लोग के पूजा पाठ करे ही न देबू? करतू काहे न पूजा पाठ? के तुम्हें मना करता? दिन रात पूजा पाठ करा, अपने आप पेटवा भर जाए। अब हम तो जात ही अपने बहिन की यहाँ, अब वही आराम से खाई पी पड़ी रह। अब तोरे लोग के जौन मन में आवे तौन किया करा। ए जीजी, जीजी हो, जल्दी आवा, तनी देखा बूढ़ा घरा छोड़ के चली गई। ए बतावा ले बहिनी, एक तो दाईं हमार पतोहिया नाई कहेस कि अम्मा ना जाओ, रुक जा। ई बेगो के लेके कहाँ जात है रे माई? जात ही तोरे मौसी की यहाँ, अब वहीं रहब, अब कहियो ना आवी है। का करे मौसी के यहाँ जात है रे माई? तो और का करिया, घरे में ऐसन ऐसन पतोह है ना, मैं क्यों खाना पानी पूछे, ना दाना पानी पूछे, खाली पूजे पाठ घंटे बजाए में लगी रहत ही। सास खाए हैं कि नाई खाए हैं, उन लोग से कोनो मतलब ही नाई हो। अरे माई, ते एमे गुस्साए वाली कौन बात है? रोजे के पूजवा कइके खनवा बनावत है, कौनो नई बात तो हौ ना कि आज पूजा करत बा। तोके खनवा बना के देता कि ना देता? पतोह के का धर्म होत है? पहले अपने सास के ख्याल करी, पहले पूजवे करे लगे हैं। तो हमार क्यों ख्याल नहीं करी तो हम ये रह का करब? चली जाती अपने बहन के घरे। ई बेगिया उगिया उतार और चल घरे। ये रच के बात के लेके ते घर छोड़ के जात है। तै बेगिया छोड़ दे बनवारी, अब हम ये रुकबे नहीं करब। अरे माई, तहूँ एकदम जिद्दी होइ गई है, इहो बतिया सुनबे नहीं करती। चल घरा, कहूँ नहीं जाएगी तोके। घरा चले की तो कहत है, तै बनउबे खियाबे हमें? अरे वो लोग जब पूजा पाठ करके छुट्टी पाई तब न बनइहीं खियइहीं। कहत है छोड़ दे बनवारी बेगिया, अब हम केहू कहे से ना रुकब। अब हम जात है, ते अपने मेहरारू के लेके ही पड़ा रहो। तब माई, ते अपने बेटउआ बतिया ना सुनबे? ऐ कौन बेटवा? बेटवा तो खुद मेहर बसा हो। अगर बेटउआ भल रहते तो मेहररुआ ऐसे करबे न करते। ले, माई तो चली गई मौसी के घरे। ते क्यों बतिया सुनते ना अपने आगे? अब तू ही बतावा जीजी, कैसे का किया जाए? अम्मा तो मारे ही नाती कह के रख दे ही। पूजा पाठ करे नहीं दे चाहतीन, ना तो अपना करही ना हमें लोग के करे दे ही। बुढ़िया एकदम सठियाई गई बा, जैसे जैसे उमरिया बाढ़त बा वैसे वो सठियान जाता। जाए के औरो घरन देखिया छोटकी, सास लोग अपने पतोह से कहत हिन, नहाए धोए के पूजा पाठ करके तब चौका चूल्हा छू। और एक हमरे लोग के सास हैं, सोए उठ के खाली पेट भरे के सोचत हिन। पता नहीं हमरे लोग के पूजा पाठ करे से इनके कौन परेशानी होत बा। अरे जीजी, पूजा पाठ करे से कितना शांति रहत है, घर में बरकत होत है। और हमरे बूढ़ा काजनी कैसन बाहिन कि पूजा पाठ करहन देही, खाली अपन पेट पूजा सोचा करत हिन। दलिद्दर होइ गई हिन बूढ़ा, उनके पेटवा में हरदम महामारी कोप बैठा रहत है। जब देखा तब उठ बैठ खाए के बारे में अपने सोचत हिन। का रे मोटकी, माई घरा छोड़ के चली गई, ते रोक नहीं सकत रहे हैं? न जानी कितना रुके के कोशिश तो किया, तोहर माई ना रुकिन तो का करी? अपने आगवा जब केहू सुनी तब ना। पहली बार हम ऐसन घर देखत है कि पतोह लोग पूजा पाठ करत हैं तो सास रिसिया के चली गई बहनिया रे। तोहरे लोग दिन भर पूजवे करत रहबू त खनवा कब बनी? माई कब तक भूखी प्यासी बैठी रहे, बूढ़ पुरनिया हो? का बैठ के बनवत है, तोहे देखात नहीं बा? बिना नहाए धोए, बिना पूजा पाठ के कैसे हम चूल्हा छुई पाई? तोहर माई बिना नहाए धोए छुअत होई, लेकिन हमार माई ऐसन हमके संस्कार नहीं देवे। तोके पूजा पाठ करे से नहीं रोकत है, तनी और सबेरे में उठ के नहाए धोए पूजा पाठ कर लिया कर, ताकि my time से खनवा पाई जाए। ऐसन काहे ना कहा था कि हम आजू सोबे न करी, तोरे माई बने के 3 बजे रतिये दे देवा करे। अरे बहिनी, कैसन है तोर पतोहिए? बड़ी पुजारी बनत हिन अपने आप के। अब तहीं देख ले दीदी, बिना खाए पिए घरा से आई है। जब तक वो लोग पूजा पाठ न करे तब तक एक कप चाहियो न पिए के दे हैं। का करी दीदी, वहीं बैठ के टुकुर टुकुर ताका करी थे कि अभी लोग का पूजवा खत्म होए, अभी लोग का पूजवा खत्म होए। अरे पूजवा खत्म होए के नावे नहीं लेतिन, खाली घंटिया टनटनावा करत हिन। जब पूजा खत्म होत है तब जाके एक कप चाय पिए के पाई थे। अरे पतोहिया भल बा बहिनी, सोई उठ के पहले खाए ले थे सास पतोह, फिर घर के काम बाद में होत है। जाए दे तोके तोर पतोहिया ना खाए दे, हमार पतोहिया तोके खाए दे। जैसे हम लोग खाए वैसे तहूँ खाए। अब तोके वो नहीं रह बा, यहीं रहबे तई। खाए पी के हमरे ना मोटाई जाए ऐसे। हमार घरवा ऐसन बना बहिनी कि हमार पतोहिया सोई के उठा था, खनवा लिया के हमरे आगवा परोस देत है। लेकिन बहिनी खनवा ताजा नहीं रहते, बासी रहत है। वही सास पतोह मिलके खाए लेत है। ध्यान से तहूँ वही खाए। अरे मोरे मैया रे दादा, अतना दूर से आई ही हम बासी खाना खाए बदे। ऐसे अच्छा तो हमरे घर रहा, देरिये सही लेकिन ताजा बनाई देत रही पतोहिया।